तो एक काम करा सब जने, हमार बियाह कराए द्या, ना तो अबकी गर्मी पार में ना तो हमहू पार हो जाए। जैसे बैला होई, बैठा है, अब ना तब, अब ना तब ये लगाए, ना उतरब, जा। और भौजी ठीक है, हाँ? हाँ भैया, ठीक है। कहा थे ना, एक शादी करवा दे तू, मतलब हमरे सदिया करवा दे तू। ये हम तोहार कराए देते। अरे हम जुग जुग जिया। आयो रे माँ। हेलो, का करत हो? अच्छा, ये बताओ, तोरे मामा बेटौना जौन सार छिनरा रहा, कहाँ गा कि ना घर अबहीं? अच्छा, चला गा? अरे यार, तोहरे गर्लफ्रेंड बाटिन का? रुका, अच्छा, फोन रखा बे, बात कर, सेठी सार आवत बहुत गरियावत, रुका। ये उसने कहा यार। हाँ, तो हमें तीन तीन गर्लफ्रेंड है यार। तीन तीन ही है यार। और का? झिंगवा यस हा यार, लपची यस, तोरे तीन तीन गर्लफ्रेंड लगता ही ना है ना। एक कमजोर समझे का? कमजोर तो है ये है यार। शरीरिया देखे में कमजोर का, को गर्लफ्रेंड है ना? प्यार के वादे अक्सर टूट जाते हैं। जहाँ पे लिखा रहता है मूतना मना है, वहीं पे अक्सर लोग मूत जाते हैं। सारे गंदी गंदी बात कर। उल्टा सीधा ना बोला यार, जो है ये ना आया तो और का बताई? भाग सर बे, मर बे के, भाग, भाग सर, भाग। मरबा ये चट यहाँ तोरे हमारे कौन आया तो मरबा ये। अरे यार, छुए छोड़ के दहारन के गर्लफ्रेंड बाटिन, हमरे को हइये ना, अब हम हार गए, अब चलते ही, अब हम चलते ही, अब हम मर जाबे, ऊपर से कूद के जा। एको मिलती ना, हम बियाहवे ना होत बाटे। हाँ, पेड़वा का करता है? पता ना, मरइया वरइया नहीं ना। चली देखी तो। का हो, पेड़वा का करता है तू? जाते ही मरे, हमार बियाह नहीं होता है और जा हमरे घरे बताए आवा कि बचाव खोया में बचा लेना, अब मर जाबा, बता देते हैं। रुका रहा, रुका रहा, तोरे बाबू के बुला के हम लावत हई, रुका रहा एकदम। कूदे ना, ए, कूदे ना भाई, तोरे गोली गिरते, तोरे बाबू के बुला के लावत हई। हमरे सरवा के बियाह होइ गया। तू ना घर बसा दे। अरे, ई का हो? तन्ने दे बोले। ओए, कुछ होई। अरे यार, तो पब्लिक ऐप पे गजब होइ गया हो। का होइ गया यार? अरे यार, अयोध्या में हुई भारी बारिश, 10 लड़कियों का धुला मेकअप। हाँ। वारदात पे हुई 75 की मौत। अरे भैया, आगे बढ़, आगे बढ़, जल्दी बढ़। और पुलिस वारदात पे पहुंची, कोरोना पे झूठा आरोप। ले भैया, ले ओम फोड़। सरकार का कर दिया था यार? कोनो निर्णय ना ए भैया, हे, हे। हाँ। अंदरवा यार, पेड़ा पेड़ कूदा तो बाबू कहाँ गए? अरे गए हैं बाजार। अरे यार, मर जाए ओका, बाजारे जा रहे ना, पहले चल बचावा। अरे यार, मरे दे सारे। अरे नहीं भैया, मर जाए। अरे यार, साथे रहत रहा यार। ओके बाबू, वो है ना, चले अच्छा, पड़े। चला दे। जल्दी चला। यार, मर जाए। यार, ए, मर जाए, जीक रहा है। यार, तो जल्दी चलबा कि ना? काहे का? अरे यार, उ मर जाए कि कूद काद के। अरे यार, चलत तो है। अरे नहीं यार, चला जल्दी। अरे रथ बुक कर दी। अरे तू यार, शांत रह, फालतू मजाक करता ही है। डीजे लेके आई ना उनके ताए। तू बड़ा काव करती है? मरे जात है। अरे मर जाए दे राजू, धरती के बोझ का। पगला गया का? धरती के बोझ कौन कम है? सार ऊपर से गिरे ना, धरती के बोझ और भारी हुई है यार। अरे यार, भुताबो करे थे। भुता उता छोड़ा, अबे नीचे उतर। ना उतरब जा। तो एक काम करा सब जने, हमार बियाह कराए द्या, ना तो अबकी गर्मी पार में ना तो हमहू पार हो जाए। जैसे बैला होई, बैठा है यार, अब ना तब, अब ना तब ये लगाए हैं, ना उतरब जा। आपन शरीर देखे हा, बितिन्नी ऐसा है, तू अबकी वैसो गर्मिया ना पार करबा, वैसे चल बस। अरे यार, बात ना है ना, इनके बाबू बतावे के परे, बेटवा इनके जवान होई के बाटे के बियाह उयाह कहीं कराई दी यार कहूँ। हाँ यार, इनके बाबू हमरे बियाह कहे रहे करवावे का। अरे यार, कहूँ देखे हो तो बताए देना। ए, तोरे बाबू यार बियाह करा काहे रहे, हमें का भा? वो पसंद है कि ना तू का? हम अपने बाबू का से खुदे बैठा है, हम अभी करा ना पाते हैं, तहार बियाह करेंगे, रुक जाओ। No, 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 no. तू अपने बाबू से बियाह करबा का? तो का मरे जात रही तू? तो वह नहीं कह रहे बियाह करा दे, तो के कहूँ हेरते ना है, तो हम का करी, मरी न का? तो तू ना दिखा दिया तुम्हें, तू ना कह सकता है, बड़ा हो गया हट्टा कट्टा उल्लू पट्ठा यस। तो जो कोनो मिलती ना है तो कैसे कैली? कैसे मिले तुका, लड़की दिखावे ना करे। एक काम कर, पहले जाके चश्मा बनवाओ अपने ताए। तो हिन बनवा ला अपनी ताए, बताओ ता चश्मा। जहिया देखे सब मिला कहाँ बूढ़ हो गया, दिखाते नहीं ना। बूढ़ ना तुका ज्यादा दिखाए, अब का पहले ज्यादा दिखात रहा। अगर देखा दो ना, तुका का लड़की मिली होती, समझे? मैं देखात, चला। ये तो भाई जनते हैं ना, जब उन्होंने चश्मा लगावत थी ना, पढ़ा लिखा जाना थी, ठीक है? तो का? कितना पढ़े है बे ते? बीए करते। बीए। बकरी चलो। सही बतावा, इतना दिन तक वहाँ पढ़ी है, कौनो मुर्गी ना फंसा पाई है? जो मिलबे ना करनी यार, एको तो का करी? फंसाई न पउबा। तोरे ला हमें लागत ना, भगवान तोहार जोड़े बना। चिरई फिरई जोड़ा बना दे, इनके जोड़ा ना बनाया, कसम से। बनाए हैं यार, मिले चाहे लेट मिले। हाँ, लेट मिले, देर से मिले, सही मिले। हाँ, सही मिले। तो ओकरे अकतात है फिर अपना। अरे, अतकात ही थोड़ी सी जगह जौन लेट मिले ना, थोड़ी की जल्दी मिल जाए। जल्दी तो, जल्दीबाजी में देखा जान न चली जाता है। कैसे जान चली हो जावा, खत्म हो जावा। तू बहुत उल्टा सीधा बोला था। अच्छा चला छोड़ा, ई पहले बतावा, ई जौन चढ़ा रहा अमरूद पेड़ मरता है तू, तोरे घरा पता है? नहीं पता। बाबू ना जानता है? नहीं। बताई दी? नहीं भैया, बताया नहीं। तो का ऊपरा कटहर छिलकता है चढ़ा रहा? जब घरा बताऊबा ना तो कैसे जानिए बियाह करे लायक हो गया? बताओ। बताऊबा तो फिर बियाह हुआ होए। तो भैया बताए दे, हाँ? हाँ, ठीक है, बताइए। भैया देख के खुदे समझ जाए के चाही। हाँ, बताए दे, हाँ? ठीक है यार, चला यार। चला, चला। ये तो समय ना बर्बाद कर। ठीक है भैया, बताए दे, हाँ? अरे, हुआ कहाँ चलता है? और भौजी ठीक है, हाँ? हाँ भैया, ठीक है। क्या होता है आजकल? क्या होता है ये बात? कहा थी ना, एक ही शादी करवा दे तू, मतलब हमरे शादी करवा दे तू। तो शादी करवा दे तू? हम कहूँ लड़की उड़की होती तो करवा दे तू। चला ठीक है, तोरे पापा से बात करी, ठीक है। पापा से? उनसे ना है। वो नहीं कहा सर, तू बैठा है ये भाई, तब कुछ ना है भाई। तो फिर कैसे कही? कहूँ तोरे संपर्क में होत करवा रहे थे। मेरे संपर्क में? अच्छा, ये बतावा, हाँ। बियाह तोहार कराए देते। हाँ भौजी, करा दे। लेकिन एक बात हमें ये बतावा। हाँ। केहू से और चक्कर तो नहीं ना? अरे नाही भौजी, यस ना कहा। अगर कहती चक्कर उक्कर हो तो तुमसे कही, तबे तो आज ले इसे पड़ा है। चला ठीक है, करेंगे, मारे वारे ना हो। ठीक है भौजी। नाही भौजी, का मजाक करते हैं? उनका मारब छोड़, उनका रानी बनाए के रखबे। चौरे जाए के बरमखिया से बढ़िया मोमोज ला ला खवाए, मोटवा के एकदम गूलर कह देबे। जाने? लेकिन तो तहार घाटा, जौन हमरे घर के मोहरा ना, हम आबे इनके साथ ना मोटाई जी। हाँ, तो चला फिर ठीक है, आरी बार कहूँ देखा भाई। हाँ, ठीक है, लेकिन जल्दी है। हाँ, ठीक है, आरी बार लगाऊँ मैं। हाँ, तो आपकी लगन में हुई जाए काम कि ना? हाँ, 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 हाँ। हाँ। हो जाए ना अप्रैल मई ले? अरे, हम जुग जुग जिया। आयो रे माँ। मैं काम वाम कर लेना, भैया।